अरे राम हो, का रे बिट्टी। का? आई गोड़वा सही कर, पसरी रहत है, जब देखा तब ओलरी रहत है, मोटान जाता है। खाई के कुछ दौड़ा कर, कुछ काम करा कर। अच्छा, अब चली दौड़ी क्या? का काम करी? अच्छा, तै तो कहत रहे हम जाबै जाबै, तोर बुढ़िया बीमार बा। अब जाए के नाम ही नाहीं लेता है, 2 दिन होइ गए, बीत गए तब। केथा बिदा जाई? कहे ना हम ना जाबै, हमार नैहर हम ना जा सकती नी का? अब ले तू तो ल्यान रहू, हमरे बूढ़ा के तबीयत खराब बा, हम जात है अपने घरे। अब धोती ओती दे दे, विदाई कइ दे, तब ना जाता है। आग लगे जाए धोती, और जौटी पर जौटी धोती दे दे हऊ, झपिए पर का। हमें जब जाए के होए तब जाब आराम से, बीमार बा बुढ़िया तो का भा, रही नाहीं सकित का, तो इतना हमें खेदे पे लगी है। अरे हम कहे दू दू पतोह हईन, हम हई, अब कौन काम है, बीत बिताई, अब जा सकत तू। हाँ। ना जाबू तो मेहमान है, कह दे चला जाई, 17 दिन टिके हन। ना जाए तो कह दे, हाँ, सरसई पाक बा, चलें तब काटत जाए दुनू परानी। हाँ, तब का? अब हमार मन से तो सरसई काटे ससुरारी माई के, जितना ही करे जाता है ना, उतना ही। अरे तो जब 17 दिन बैठा रही तो का करही? का करही? अब हम जाबै तबै न जइही हमरे संगे, हमका लियाइ के पहिले वो चला जाई। तो बढ़िया बे, ना जाबू तो हमार सरसे फरसे कट जाए, गोहूँ सोहूँ कट जाए, तब जाऊ दवाई फवाई लू। लेकिन कही तो सरसइये कुल झरा जाता, जाए काटा यहाँ। कुछ न कटही, ओके था बिना वो सरसों कटही। पतोह जब से आवे मम्मी ते बौराइन गई है, का बोलत है, का नहीं, तो का समझ में नाहीं आवता। दमाद सरसों कटही ना, पगलाई गई है एकदम उही के पीछे। हाँ, तो का करही, 17 दिन बैठ के दुनों बेला नाश्ता करत बस कर मम्मी, बस कर, हमरे मनसेधू के एक शब्द जिन बोले। 17 दिन, 17 दिन करे हऊ। जा, अच्छा, हाँ, भैंसी कोर ना दे झगो, जा उठा। भैंसी कोर ना, आग ना दे भाई। हाँ, बैठे बैठे दुनों बेला खात आत गन, दुनों परानी 10 ठो लड़किया लेके और जाए के नावन लेत हन। दुल्हनिया, ए दुल्हन, इहो बाटे पता नाहीं खाएस पियस कि नाहीं, दिन भर खाली नहाए के पूजा कर बैठी रहत है, पूछबो नाहीं करत जातिन। का मम्मी? खाओ, नाश्ता उस्ता किहू कि नाहीं बहिनी? हाँ मम्मी, चाय वाय पिए है। चाय वाय पियो, अइनी फल काट के धरे रहे, कब्बे से देखत है, खाऊ नाहीं। ले, के का खाए नाहीं आवा करा, नून नाई के। ऐसे ऐसे खावा करा और मोटाई जाबू रच के। अब हम देखे होत है ना, त बिटिया ही हमार हवे कचर कचर दिन भर चाभत रहत है, जौन पाए एकदम आदव आए हन, जाए के नाव नाहीं लेत हन। ले तो हूँ खा। नहीं, हम खाए हैं, ले खा तू। पकड़ा कुल खाए नहीं आऊ। तोहरे तो मुँह में जाना छेदा ही नाहीं बाटे है कि कुल खावा करी। सेब फ्रिज में खराब होत जात बा, या ये नाशपाती खराब होत जात रहा, छिल छिल खा लेवा करा, केहू डरावा जिन करा, हम हई ना। दीदी दे दे, जीजा दे दे, तनी खाई ले। चुप रह तू, इतना करे पर खियावे पियावे लगबू तो और ना जाए के नाम लेही। देखत हऊ खूंटा गाड़े हैं नहीं, 15 दिन से बीत गया, वो दिन छनछनात रहिन, तोहे हार दे ना, छनछनात रहिन। जा भाई हम घरे अपने जावे, हम लुगरी फुगरी दे दे, तब ना जाए के नाम लेता ही। जाए दे मम्मी, उनकर मन पर रहे के रहे दे। अरे राम रे, पाइनएप्पल चपाई होता। चापा, चापा, तोहरे तो यही मजा बाटई है। हम सबे गन्हा तई दिए रची, उनका दई दिए ई। अच्छा, हम अपने पतोहू बिना लियाए देखत हऊ कितना दुबराई गई बाटई। अपने घरे से आई है, ओकर पापा कहीं काऊ खियाइन हमरे बिटिया के, जौन दुबरवाई नहीं आइन। हमार मनसेधू ही कहिए खटत, ओकर नाई ख्याल बाटई। यहीं से जइही हमें लिए उनकर माई कहीं घर है नदी गेड़ू ससुरारी डंगराई चला आन दे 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 खाई ले। के कहे रहा 17 दिन टिके के? जब उनके लाज शरम नाई नहीं टिके हैं, जब ले मेहरारू न जाए तब ले गाड़ी के पीछे लगा रही हैं। ऐसन रीत तो ना देखे हम, सबे मेहरारू रहे। ताको ते दिन हैसा ढोड़वा चाप दे भाई वहाँ। अच्छा, हमरे पतोहू के छू जिन, बता दे। लगवावत हिन, कैसे चापा ताहिन देखा, कबर कबर चापा, चापा। जे दुल्हनिया ते घरे में खा अपने, नजर आ निक लागत होए ना अब, चापा, चापा। नजर आ जाई ही, बैठी हैं नी। कोरवा ना आऊ भैंसिया के? कोरवा ना, गड़िया ना दे भाई, भैंसिया के बड़की आऊ है। जब देखा तब जरत रहत हिन, खातो पीतो, तबे तो लेके खाबे नहीं करत अपने हाथे। ना देखी तो सारा दिन वैसे पड़ी रह जाए हमार पतोह। पता नहीं का इनका जरत रहत हिन, छनछनात रहत हिन हमेशा। जब से आए बे, तब से ओकरे जिए के पड़ी रहत हिन। एता और घास भूसा कुल ले आई ही में। का होत रे भौजी? का होय, ये मेथी ओथक सरियावत ही। अच्छा, कहत है तो हूँ पाइनएप्पल खाऊ है। हम का जानी आइन आइन पाइनएप्पल, आइनएप्पल। अब पाइनएप्पल, आइनएप्पल ना, अनानास खाऊ है तू कटा रहा। नाही, हम त ना जान कहाँ आइल है अपने। कुल उही छोटकी के पीछे दीवानी भई बे, मम्मी उही खियावत अटाई, पगलाई गई बा। लागत उ हगे त जूस निकले का रोपे, ई पगलान बे एकदम। अब हम का जानी, हम एतना दिना से आइ गई, हमें अम्मा नाई दीहिन एक्कौ दाईं। अरे एकदम थ्रेसर समझे, भैंसे लइ लइ भराता। उनकरे मुँह में ना आवत हथवा हथवा, हमार त एकदम देख के जियरा ही जर गयाता। तोहूँ आइ रहू त एतना कुल करे रही, तू त बोलता ही नाई हऊ, गूंग भई हऊ। का गूंग भई है? का बोल देई, जाई ढोल पीट आई का? अपने हक हिस्सा बिना नाई बोल सकतू, ऐसे ही ऐसे देखबू ना, ऐसे तोहर पत्ता कट होइ जाए, ऐसे तू डंगराइ के मर जाबू टीबिया के। देखत हऊ केतना डंगराइ गई हऊ, ठोठराइ गई हऊ, ऊ देखत चपियान आवता, ब्लाउज ब्लाउज कुल चपान जाता। त ढेर बोलू त जिने बहुताऊ है, टिबियाइ के मर जाबू, तू टिबियाइ जा। तोहूँ भतार गाड़व न, ओइसे हबइ केहू तोहरे पक्ष में बोलत ही, तोहरे हक बिना सोचत ही, बोली हमार बड़की भौजी हऊ, तहाँ तू हमरे हम गाड़ी का ना जाने, जा अपन भी सोचा समझे, जानू कि ना, हमें बस बनवे खास मतलब बा है, जब काम लागे त हम बोलब, जहाँ देखत रहू, देखत रहू, टिडिया एक दिन ना ऐसा समय आइ जाए, रोए आँस न आए तोहरे। देखू, जब कुल धीरे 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 उ हड़प ले ना, गहना गुरिया देखत हऊ केतना चपेर के पहिने बा, एतना चाप के पहिने बा कि का बताई केतना पहिने बा। हे दीदी, चली जा तू ससुरे अपने, नहीं तो पगलाइ जाबू। पगलाइ जाबू का, ससुरे चली जाई? दीदी, तनी ये बोल बैठा करा। हट, सड़कट। ऐसे तो एकदम हमार जीव बिया। बंद कइले, बंद कइले, बोलाइ ले भैया के लइके सो। हमें तो लागत है ना कुछ लइके गई है का, तबे बंद कइले खाए अब। खाए अब भतार की काटी, कैसन हमका लांघ के चली गई भतरा गाड़ी। अब हम का करी, हम तो एक ओरी बैठे, तोहई आइके हाथी अस बैठ गयो। तोहूँ ऐसे बोलत हऊ, हाथी अस, हाथी अस करे हऊ, एकदम जीव भी आई हम घरे में हमार। इतना गुस्सा आवता, अउ केथा भी नहीं साग बनवत हऊ, भूसा खाबई हम, गोरू अही। तो जा तू अपने माई से कहा, जना हम अपने मन से बनवत ही। जना हम भैंस ही। जना हम गाय भैंस ही कि चरब चलब घास चरबई। हम त ना जाने कि इतना मूड़ पिरात है हमार। चल थई चाय बनाए, एक घोंट अपना बिदा के। हे ई गोबरहिया, गोबरहिया के जना समझ नहीं आवता। तरे तोरे वो एकदम दिमगवा में गोबर घोर उठब का? तोरे हथवा से ऐसे कुल सरक जाए, ऐसे हथवा से लकीरिया में कुल मिट जाए। तोरे लकीरी में देख जमीन जायदाद कुल जात जात देखाता, जात जात कुल बहात या बहाता। ऐसे कुल चला जाए, सब ताक के ए ए कइ के रह जाबू। का खाई, का खतरा? हमहू देखत हई, चार दिन और रहबई, ऐसे चली जाब। अब भाई हम हई, तोहे बिना बोल देतई, नहीं तू ही मर जाबू। कुल तो समझत है दीदी, अब का करी, मार झगड़ा करी का? ऐसे इहे छोड़िया, ऐसे लाइक उनकरे गणियम ना आई जाए, तब जाए के सही रहे। लियावा पहले मरचा काट ले, तब ना आई। हाँ, जौने परपराई। हाँ। हाँ, नाई देबू लेकिन ना। बतावा, ए, का करता हूँ? तोहरे बस का नाहीं। देख भाभी, देख, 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 तोका समझाई चाहे, ओ आइन, त अम्मा कैसे ओकरे आगे पीछे रउछत हइन? हाँ? हाँ? अम्मा तोहार कैसे आगे पीछे उनका रउछत हइन? देखत है दीदी, अब का करी, हम तोहरी के नइये पागल त नाहीं होई चाहत ही है। हम पागल होइ गई है, मतलब हम पागल तू सबे साबित कइ दू। ई अदरक तू छोलत हू, हम जानत ही, ई छूड़ी या हम पागल नाहीं है, मेथी या पागल होइत न, न समझीती। समझू? एके पागल है सरे कहत हन का, का मेथिये छींट ना वो हमरे ऊपर, हाँ? ई मेथिये या ना हो, उतना ये बरसिंग ही है। पता ना, अब लियाई है ने अम्मा। देखू, हमें तोहे बिन घास लइके आई हईन, घास खा, ओकर पाइनएप्पल चपावत हईन, फले फ्रूटे जियता। तू जानत हऊ हा, अब उन्हें भी त ऑर्डर कइ दे ही, पनीर आ जाए, मशरूम आ जाए, इज्जा आ जाए, पिज्जा। चुप, पिज्जा आ जाए, मार दे ना, पिज्जा आ जाए, अब हाँ, पिज्जा, पिज्जा इनकर हम इज्जा निकाल लेब। ए पगला, आयोग लाग गई यहाँ इनका, हरदम हमें मारता ही रहत हिन, गरियावता ही रहत हिन। ऐसा लागत हमें बनाई खियावत हिन है। इनका बनाई बनाई चपाऊ करियो बोलता है इन है, माई बनी है यहाँ के। ए दुलहिन, छोटका, यहाँ बेटा। का है मम्मी जी? कहत हई, हाँ, उन्हन बनवत होही, चाहे जवन चीज बनवई, उरई के धई देथिन। हमार नाई खाए के मन कहत है। तू जा ना, मेथी लियाई है नरम नरम, हमें बिना परेठा और चाय बनाई दे तू, कुछ अपने हाथे के बनाई खियाई दे। ठीक बा मम्मी, बनाई देत हई। हाँ, तोहरा गुण सहूर देख लेई, नाहीं तो कहीं कपारे बैठाए हैं, कपारे बैठाए हैं। देखत हऊ एक जनी जरत रहथिन, कुछ अपने हाथे बनाऊ, तब ये सब सोलगत हैं जवन ना बंद हो जाई। ठीक बा, बनाई देत हई। हाँ, जा खूब बढ़िया बनाऊ। जौने खाए के सबे निहाल होइ जाए, जौन सुलगत रहथिन। अरे बाप रे बाप, एकर मतलब है आज जात हन मेथी के परेठा और चाय बनवाई। अरे रोली, यही अच्छा मौका बा, फायदा उठाइल मौके का। चलत ही चाय बनवाई जात हन, उही में एक झउआ नून झोंक देबई। ओकरे बाद जब मम्मी पीही न तब समझ में आए, हमहू कहि देबई, "मम्मी देख तोरे पतोह के सहूर नाई बा।" और जब मम्मी नूने वाला चाय पी के जुड़ाए तब मजा आए, जौन एक झउआ हार पहिन पहिन "मम्मी जी, मम्मी जी" करे हइन ना, और जौन उ अउड़ी हइन पतोहू के लइके पतोहू पतोहू करत हइन है, जब पतोहू खाते चाय पी के जुड़ाई जइहीं तब समझ में आए। का करत हू छोटकी भौजी? परेठा बनावत रहे दीदी। दा हम बनवाई ली ने, चहिया बना, दा छान के पी ली। अबे नाई बना बाटे है, उ चीनी नाई बाटे ना, जाते लियाए तो बनाई। लियाओ, लियाओ, नाई दे, दा तो से हम सेक देत ही। ठीक बा। का भा त हमहीं सेक देबै त। बतार की क्याड़ो नाई ते। नुनवा कहाँ बा? डब्बवा ही पलट देत ही। आह, गिराई देहे का बच्ची डब्बवा? अब मजा आए, इही पलटस, इही पलटस पिटवाउब उनका। अब हाँ ना, जब चाय लेके जइहीं मम्मी पिए, मारे यही से जरा ताटाई रे पलटवा, यही से रड़वा। आई, बताओ, काढ़ो नहीं तो। यही से नहीं लतियाए। अब हाँ देख, इन्हें भतार गाड़ो चिमटा नाई मिला, पलटस पलटत अहिन है। आवे यही से छुआउब। तब देखें कैसन मजा आवत है इनका। दा ना, हम डाल दे नुनवा। अरे दीदी, पौनिया जरत होए। जरता? हम सोची न जरत होए। ई बतावा, तोहका चिमटा नाई मिला, चिमटा से नाई पलटाई के सहूर बा कि नाई बा? दीदी, ऐसे तेरे नाई, तोहरे बतावा, सहूर बा कि नाई बा? हमार बात चलत नहीं से भोंक देइत। ई का बोलत हू दीदी, ऐसे तेलो लग जाए, अच्छे से पलटत बनत है, वरना ऐसे तेल और हाथे गोड़े पाई जात है। हाथे गोड़े पाई जात है। नावा चीनी हमहिन नाई देइत, लेकिन अब हाँ कम ज्यादा हो जाए त कहीं कि ए नाई रहीन, नावा, नावा, तू ही नावा। दा, इतना नाई दी? हाँ। ठीक बा। मिर्चू कहीं नहीं एकदम ऐसे। एक एक झउआ तेल नाई, नाई, कच्ची कच्ची मेथी के पराठा बनाए हऊ, ई केथा लाए पोए हऊ या कुल कच्ची कच्ची, कच्ची कच्ची त धरे हऊ। लाल लाल बनवे चाहे कुरुर कुरुर करे जौने, लेकिन का करबू? अरे दीदी। लगत का? हट जा तू, तू हमें लगत आज बरई देबू। ऐसे तो चाप दे मन कहता। तोहइन तो झगड़ा के जरिए हो। ले जा तू कहन दे, आ हमहू के लेके आवा दे, चाय ओय पी जानो, कपे में निकाल ला मस्त से। हम मम्मी वही चलते ही बैठे हम ना। हाँ, जा चला। जा। इहउ चढ़ा रहा का तोहरे? नाही, मम्मी देहे रही नो। केतना गहना गुरिया पाए हऊ, रोज एक किसिम के बदलत हऊ। हमें सबके जरवत हऊ का? हमार सबके छाती चारत हऊ? दीदी, तू उल्टे सोचत हू, बाटे मम्मी बोलत हिन पहिना करा अबे जब तक बाहू। जब तक बाहू। बोलत हू तो एतना तो मन कहत है, ऐसे चाप दे, ऐसे चाप दे। हाँ, नहीं तो। चापू तो नहीं सकित, मर जाए तो मम्मी हमें इनके मारी नहीं आए। लइके आवा जल्दी से। पता न कोने माटी के बनी है, छन बदली है एकदम, छने भरे में पलटत हिन। मेथी के परेठा और चाय बनवावत रहू का? हाँ बिटिया, हमार खाए के मन कहत रहा। बड़की से कही, बहुत दिन से बनौते न रही, ओकर जानत हो जरते रहत है। और तोहार गाँड़ चूल्हा के बैठत नाई। हाँ, तो हम का बनौबै क्या? कैसन चूल्हा पे गाँड़ बैठे, गैसिये पे तो बरवावत हऊ, बनवावत हऊ, इन्हें एक बहरे चूल्हा बार देई। फिलहाल उ मेथी के परेठा बनई ले का? बनई त लेबै करे का, ओकर जानत हऊ, खाली मुँह नहीं देखे के सुंदर बा। नैहर में कुछ करे न होए, कहाँ से करे? लेके आवत तहिन खा। हमार पतोह करतबी बे। चाय पी ले मम्मी, पहले चाय पी ले, पहले चाय पीतई। अरे परेठा बाद में खाए, पहले चाय पीऊ। हाँ, वो दीदी थोड़ा चीनी ना आए रहे ना, सोचत हई चाहिए बहुत नीक होए। हम का करे चीनी ना आई, तू ना आऊ हक, हम ना आए है। अरे तो खातू कहन तो हूँ, चाहिए ले पी ले तो हूँ। मस्त तो बनाए बा। देखो, ऐसन परेठा बनाई लेबू कब हम? हाँ? कच्ची कच्ची परेठा बनी बाटे है, तू परेठा कहत हो। अरे कौनी ओरी कच्ची बा, तोहरा कौनी आँखी देखात बा? आई चार मनई बोला लिया, अब देखई, केहू कहि दे, अगर कच्ची बा त मोछ बनवाइ दे हमरे पतोहू के, ललाए रहत जात हू हमेशा। जब देखा तब उहे पतोहू, पतोहू। हम कबहू मेथी के परेठा नाई बने खियाए है का? कैसन बा? देख मम्मी, देख, देख, चाय बनाए बा, चाय बनाए बा। हले मम्मी, हले, हले, ई ना निक बा। ले मम्मी, ई ले, ले। पलटा लेके बैठी हो, ओसे चाय पीबू का? दीदी, चाहिए, बड़ी नीक बा। चाय पिए बिना। दुलहिन, बहुत नीक चाय बनाए हौ, परेठा बहुत नीक बनाए हौ। आज तोहे जवन मंगबू तवन देबै, का लेबू बतावा? अरे, अरे अम्मा, पहिले इतना कुछ दे दे हो, अब का मांगी हम? अच्छा रहा दे, तोहे गोड़े में पायल बनवाइ देबै। इतना प्यार से कहा था, ठीक बा। हे भगवान, चहिया में त एक पलारा ले नून झोंक दे रहे, तब गबर गबर पिए। मम्मी, पीऊ चहिया, पीऊ। पिए तो बिटिया, बड़ा नीक बा। इस परेठवा बोर बोर खा लेत ही। पिया दीदी, तोहूँ खा। खा तोहूँ, खातू ना, हमें पता बा तू। जा तू खा ले, जा। दो तीन परेठा मार दा। जा तू खा ले बिटिया, कैसन तोहार मन निकरा बा? तो ना निक लागत का परेठा? छनछनात रहत हिन, जरत रहत हिन, पता नहीं का। जब से हमार पतोह आए बे न, तब से इनका सबके देखत है, रगड़बाजी करत हन, जानत हन, "चहिया नीक बा मम्मी, चहिया नीक बा मम्मी।" हम जानत नाहीं है, जना नहीं गुड़ गाँठ हवे, नमक डाले हैं एक झउआ। तब भी ना झूठे कह दे, "हाँ, नीक बा।" हम जानत है इनकर सबे के आदत ना। पलटा उल्टा लेके बैठी हैं, सोचत है नहीं पलटा बस लगाए दे दू ठे। इनका सबे कुल हम चालाकी जानित है। रहाय दे बटोरे के, जा छोटकी बनाए बाटे खाए ओइले। अरे अम्मा, खाए त बाहर दिन भर, ई कुल ना करब का दुआर आंगन? दा हम बटोर देत है, जा परेठा बनाए बा मेथी के, चाय बनाए बा, दू चार ठे बोर बोर खाए ले, और दुबरान जात हऊ, झुरान जात हऊ, न्याय कहत हऊ, खाए पिए के ध्यान देई, मरी जात हऊ। का खाए पिए के ध्यान देई? सब त छोटकी के लइके उड़त है, ये बोले त नेवर लागे, बोलित नाई ही नाते का? अच्छा, हम उ कहत रहे ना, आज पहले रसोइया हऊ बनाए बाटे है, ओका कुछ देवे के परे, त दे तू कंगनवा, जौन तोहे चढ़ाए रहे, दे दे तो का। अच्छा, हे देखा अम्मा, हमें कुछ देहे नाई है, जानू कि नाई, उन्हें मंगलसूत्र दुहु, दू दू तीन तीन ठे हार दिहु, अब का का देबू उन्हें, कुल तो देहे जात हू। अब तोहरे सबे के राज में जवन रहा तवन बनवाई के देहे, जौन कमाई धमाई हमरे रहा, अब ओकरे राज में जौन बा तवन देहे है, तो ओका भी नहीं। जवन देहे है, उहउ ले लेबू का? सुनत है का रहू गोड़े के तोरे पायल बनवाई दिए खे और छागल त देहे है, पायलो बनवाई दी, दीदी बतावत रहीन। हाँ, त पायल ना बनवाउब, जब वो चैन कंगनवा दे देबै त ना बनवाउब। कैसन कंगनवा दे देबू? हमार हवे ना उ। अब इतना दिन तू पहिरू, अब नहीं नोसर बा वो पहिने, बाद में ले लेबै। अच्छा ले लेबू, कुल उ बेच बिकिन ना त हम का लेबै? हमरे लगे त कुछ नहीं बचा बा है। बेच बिकिन ना, तोहार पुरान होइ गए है अब तू रह सकत हू वैसे। हम नहीं, नहीं यार, हम लइके इतना उड़त रहू का? ऐसा लगता है बिटिया हवे पैदा करे हउ का? ले कूदत हउ इतना। इतना बुरा मानत हउ, ओकरे के नहीं बाटू। यही तहार पीढ़ा चढ़ के बैठी हउ 1 घंटा से, हम बैठी है ना, कहत हउ उतर के हलम्मा पीढ़ा ये ले ले। ए, देखा, लाज ना लागता। ज्यादा बोला जिन, जितना हम कह दे इतना, जितना हम तहार गंठ होइए कह दे, उ ना कह पाए जानू, कूदत हउ जौनो का लाइके उ ले रहता हउ खूब। हाँ, तो जब ले बाटे तब ले कह देता ही, ओकरे बाद पुरान होइ जाए तो उहो अपन करे धरे। के नाते तब मोटकी दीदी झगड़ा कैलू हो तू। हाँ, तो जाई अपने घरे न दहई पिड़ाई, हमारी बैठी 1 घंटा से गोड़ पिरात त आई हैं, में चक्का चढ़ के हमरे सामने बैठी हैं ऊंचे पे, लजातउ नाई हैं। हला ला, जवन होई अपन लइ ले, जानू कि नाई, अब हमरे लगे चाभी आवे के ना चाहे। हाँ, तो ले तो लेबे करब। हाँ, तो जा तू ना लइ ले। जा खाइ ले, खाए खो, ऐसन परेठा ना आँखी देखे होबो, ना कभो बनाए होबो। हमार बिटियो ना तो हईन। अरे राम। कच्चा कच्चा परेठा सेक के धई देत रहू। 10 दिन से भूखत है, मेथी के परेठा खाए के मन में, बनाई दे, बनाई दे, नाई बनवत गऊ है। न उन्हीं के चूल्हा बैठे, न तोहरई। उनका भी तो गैस भरवाई देहू। तो काहे के ना भराई देई? नाई नौसर बाटे, उ अपना चूल्हा में मूड़ी फूक के रन्हवा परसवा देखी त का कही? का कही का? उ सभे नाई फुकवावत रहन का? हमसे नाई फुकवावत रहो? हम नाई नौसर नाई रहे, हम दुआहे लाए आई रहे, ऐसा लागत है। तोहरे राज में नाई गैस रहा, जानू? नाई रहा गैस, हाँ। हम तो अब आए हैं। तोहरे राज में चूल्हे फुकाता ही रहा। हाँ। उ तो मोदी फ्री में दे देहन तब होई गवा। अर्धानी प्रधानी फार्म भरे मिल गवा। हाँ। जरत रहत जातू हमेशा, सोरत रहत जातू। जब औकात रहत तब न ले लेतू, ऐसे ले लेतू। चली देखी बनाए हन चाय परेठा ना, खाए के उ निहाल भइन, हमहू होई जाई। दुलहिन, ए छोटकी। का अम्मा जी? अरे इतना बढ़िया परेठा बनाइ के खियाई दुहू, चाय बनाइ के पियाई दुहू, तो तोहन एक चार न देब का? लेकिन अम्मा जी, हमहू चहिया पिए, ओमे बहुत सारा नमक रहा, तू कैसे पीयू है? अरे कुछ भी होय, बनाइ त दिहू, बढ़िया रहा। हम जानत हई ने गुनिगास केकर हवै। हला पकड़ा, जाए दे, कुल टेंशन जिन लेवा करा। जरत हाथ गइन त वैसे बे डाले होइहीं। देखत बढ़िया लागता। हला अंगूठी के देखा में बढ़िया लाग ले आए। अब तोहे सबे पसंद होई या ना होई, घुमाए देबई। अच्छा बाटे है। तब अबहीं निक लागू। ठीक बा अम्मा, हम चलत ही। का मूड़े पे धोती ओढ़े रहत हू, एका मूड़ खोले रहा कर। हम त कही थे बिटिया जैसे वैसे पतोह। दे दे मैक्सी पहिन ले ने, मैक्सी पहिनाई दे मम्मी। हाँ, ये त हमरे ध्यानवा में से उतर के, बड़ा बढ़िया बढ़िया सूट रहा, हाँ। तोरे साइज के, अउ कट्टी मट्टी टी शर्ट, जींस लियाई, ओका पहिना करा। ले, ले, मैक्सी पहिन ले, सूट पहिन ले, नहीं जीव जिन पहिन, गड़िये खोल के टहर, गउँवा देसवा में थुकवाई दे मम्मी, थुकवाई दे पूरा के पतोह लइके, ये पगला जाए, बुद्धिये तोर भ्रष्ट हो जाए मम्मी, पागल हो जाए, कंगन निकल। अरे, अरे, अरे। ओकर पहले रसोइया के नेग चार हवे, ओकर उतरवावत हउ कुल तू पहले सबे। रसोइया में हगनही मेटी परेठा बनाई दीन त सोना दई दिहू, तू इतना महंगा पगला गई बाटे हमार महतारिया। हाँ, त रहा देनी क्या जिन ओका। कुल लुटाई दिया ताटे बर्बाद हो जावे। ओकर हथवा काट देबू का? देखत हौ? काट देबू का? मार दे बहन, उलट जाबू। करे तई पगला गई है का एकदम? तोर बुद्धि एकदम भ्रष्ट हो गई का रे महतरिया। अरे ओकर पद होत है बिटिया। पद होत है, पद होत है, पाद होत है कुकुरी के। एकदम भ्रष्ट हो गई बे, एकर दिमाग में एकदम पागल भई जात है। सोनी कंगन कितना बिने देत है, हमरे हथवा में नाई देखात, तो का हमार हथवा नाई देखात? पतोहू पद होत है, समझो? आज ही पद होत है पतोहू के। देश दुनिया बिटिया तक लुटाई दिया, बताई पतोहू का के अनार हो गई बा। पतोहुआ ही काम देइहीं जिनगी भर, बिटिया ना काम देइहीं। अब त हऊ, कल के चली जाबू ससुरे, चार दिन से भूखत रहे, परेठा बनाई दे, बनाई दे, हमार खाए के मन कहता, ना चूल्हा बैठू है, ना बड़को बैठे, ना तू। अरे, त चार दिना का आई हुई, का लुटाई दे आवत है, भाग जाए लइके कुल गहना गुरिया। कहाँ भाग जाए? जब ऐसन राज दे रहा, खियाओ, पहिराओ, बहुत सुख से रखब, अपने बिटिया से ज्यादा मानत है, कैसे भाग जाए? काहे भाग जाए? पगला ना भाग जाए, भाग जाए। एक उनकर पतोह भाग गए तो जानत हऊ, हमरो भाग जाए का? हमहू जात है, मेथी परेठा बनाऊ, चाय बनाऊ भाई, हमहू तोर कंगन दे, चली बनाई देबे। अ तो ओकर पद रहा, नहीं पतोह हवे, तू तो बिटिया हऊ। ए भगवान, ने चलवा के पागल हो जाबा लेकर। चली जा तो अपने घरे दुआरे, तो हमार सर दर्द होत बा तोहे देख के। ऐसन बिटिया भगवान करा केहू के न दे। बिटिया है इनके फूके ले आए हैं। लुटाई दे, लुटाई दे, कुल लुटाई दे। हाँ, लुटाई तो देबे करबे। जलन होता इनके सबे के। ओहर बड़की पतोह छनछनात आई यार, हमार बिटिया। दोनों जनी देवरान जेठान भाई हैं जैसे लागता। ओनहु का आए रहेन त इतना हुला लला करे रहे, आज जमन कर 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 बोलत हैं, चानी क बार बीन लेता है। आए रहेन त जना इनकर पूजा ही नाहीं भवा रहा। बड़ बड़कवा रहेन, हम तो सोचे दुलारे के रही हैं। आग नाई दिहिन जरि गए। त एका न करब त का करब? चल रे हेनी बहुरा, भतरा, रोटी तोरे से चल घरे। जा तू न। जाबू तो हमार का लेके जाबू? सोवत हइन भतार की गाड़ू एक झउआ सोना पहिन के, तबई त इनका निदिये ही आवता। मम्मी चली गई बाटे, इहे खेत फेत देखई, इहे अच्छा मौका बा। आज इनका ना चाप के मार नउबई, इनका खिस्सा ही खतम कई देबई। जब से आई है तब से मम्मी पतोहू, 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 दक्षिणारी के पतोहू, पतोहू। बिटिया कौनो इज्जत ही ना आई ब्या। सोवा, सोवा। आज इनका मार आउब। कैसन दीदी, हमार गोड़ पकड़ के लटकी हऊ है? केउ चाय परेठा बनवा में केउ गोड़ पिरात है? पगलई हऊ का? हम कह दबाई देई। अरे, तू बड़ बड़को होइ के हमार गोड़ दबाऊ, आवे हल, बैठे, बैठे। नाई चलतई बहरे। वह देखा का हुआ, वहीं ऐसे गोटाई के ना दबा जाए तो, ऐसे गोटाई के चलता मर चला। भतार की काटी नहीं तो। हट, मौतौ ना लिखाबे का। ये कैसे हमरे ऊपर हाथ उठाए ला, जम्मा बताओ नहीं ना।